यही दिन रात खातिर तोहरन का तत तत किहन रहा कि चलिए अब हम गोहूँ काटी। तनी बतकही देखा इनका सबके, ना मन लागे, जाओ कहीं से घरे जाओ बच्चा, तोहरे सब जाओ, हम जानी थे खाली यहाँ पंचायतिया होत रहा होई। अरे हम ना देखी तो केहू के आँख दीदा नाई है कि कोई देख लिए। देखो मारे बिलवाए दिया था दूर से, कही थे के का जुरियाई धई दियो, लेकिन कोई नाई सुनत। हमार गर्ज फाटा परत है, चली कुल हम ही देखी। हम तो देखबे करब, कहाँ बिलवाए देब अपन घर द्वार हम। ए बप्पा। का होय मोहाई गई? अरे हमार पायल टूट गए है। पायल टूट गए है? हाँ। तो मने हम सोनार होई, हम जोड़ दी? जोड़वाओ ना, नवा लाग देबो। एक बात बताई दी? हाँ, बताओ। अपने होशो हवास में रहो, अभी घर के पूरा काम परा है, गेहूं कटनी परा है, पायल वायल बदलवावे ना जाए पाइबे का बताई दी थे। तो कुल कमा हमें करी? कुल कमाओ तो ही करो। हाँ। कौन काम तोहरे नाधे रहा था हरदम? बड़ी जन का कह दो कराएं। ई परसन साफ करबो? हाँ, करबे। अब ई हमरे घर में ई कुल ना सचारे, ओका बताए देथे ना, हमसे बुरा कोई होई नहीं। अब ओका पायल ले जाओ, धई दो चुप्पे, जब मौका मिली तो जोराई देबे। जोरावे ना है, नवा लेके आओ। फिर कहन कि जब हमरे रुपया पैसा होई तब देखा जाए, अब तो यही से हलो पहले पहलवा तू ही रखो, नवा लेके आयो। ये आज के पतोहन का पता नहीं का होई गवा, देखो पायल पकड़ाए चली गई, अब हमार गर्ज हो तो हम लेके जाई। बताओ भाई, छइयो महीना नाई भवा नवा खरीद के दिहन है। ठीक है, देखित है। आवे दे तब बन है, बताइत है आज। ए, एक गिलास पानी ले आओ तो। तू ही कही था। ना कहो हमसे, जाओ लई लियो। ना कही जाए के लई ली? हाँ। तो अपने काहे के लई ली? तो खाली कमवे करी और कुछ नहीं बिलगात है। उल्टा ना बोलो, नहीं तो मार जाबो, का नहीं बिलगात है रे? वाह, एक जनी कहा थी हमार पायल बदलवाई दो, हमार झाला कब से टूट पड़ा है। कैसे कहा थी पायल बदलवाई दो? बप्पा से। तोहरे सब तो कचाहिन किहा है, उनका एक पायल टूट है, तहार झाला टूट है। तो का बदलवाई दो नवा, ठीक है? इतना दिन से धरा है, लेकिन नहीं देखा था कि ला बदलवाई दी। झाला ना बदल जाए तो तू खाना पानी ना देबो? हाँ, नहीं दियब। जब तक ना बदल जाए, तब तक नहीं दियब। अपने नैहरे में यहाँ तू बदलवाए के तब पे पहिरत रही जैसे। हाँ, तब का? तब का, तब का लगाए। खाली लड़िया पर काम करवाए लियो और कुछ नहीं करवाए पाइबो। तो बप्पा से जाए कहा, हमसे का जबान चलावे? हम बप्पा से नहीं कहा, तुमसे कहा, ठीक है? काहे उनके अगवा जा तोहरे शर्म लागत है? शर्म लागत है। जाओ तू कहा बप्पा से कहो, चाहे जहाँ से कहो, हम नहीं जानते, तू का लाओ के तो लाओ के बस। हरामखोर मिली थे बप्पा से, कौन मेरे उनके पायल बदलवावे जात। हाँ, हाँ, जाओ। पता नहीं का होई गया है ये घर के पूत पतवन कहीं। पप्पा हो। का हो? का महान हो सभे भैया? मतलब घरा में यहाँ तू महाभारत छेड़ा चाहत हो? ई का हो? ई तू का कहत हो बताओ, हमरे पल्ले नहीं परत कुछ। मने बड़की हमरे का कहा थी? हम का जानी का कहा थी? छोटका के तू पायल बदलवावे जात हो? कवन कहा थी? कवन कही सी हो तोसे? अरे बड़की हमरे अपने काने से सुनी सी। तोहरन के दिमाग घास चराई गया है का हो? घास नाई चराई गया है पप्पा, फालतू में यहाँ दिमाग ना लगाओ। अगर तू छोटका के पायल बदलवात हो तो बड़का के झाला बदलवावे के पड़ी। मने ठेका लिया हम तोहरे सब साँड़ निहायत का करत हो? हम चली उनका पायल बदलवाई, चली उनका झुमका सही कराई, यह करे लायक अब रही गए। जब से महतारी तोर मरी तब से जान जाओ सुख से हमार खाना पीना हराम होई गवा। अरे तो सुख से अम्मा कमाऊ खाए तो नाई देतो, कहा तो आओ खेती देखो। कवन हिया लड़िया ना दे हो, देखो दुई रोज से कही तो लहसुन ओहरे पर सड़त है, क्यों सुने? अरे तब जवन कमाए के रखे रही थे तोहरे बैंकों में ढकेले रही थे, तब मेहरारू के अपने कौन मेर के खुश रखी बताओ? कितना रुपया कमाए धरे हो, कितना हमरे बैंकों में ढकेल दिहो, मार सब है तीर मारे हो। एक जने वह ससुरा वह मेहर मटका और तू वैसे बड़ा मेहर मटका। तो जान लियो कि एक्को काम ना करी हमार मेहरारू, तो बाद में यहाँ ना कहो कि हिसका पटीदारी होत है। जे चलाए पाओ वह चलाओ अपने मेहरारू लड़कन का भैया, हम नाई जाने सभे वो छोटकनौ, उन्हों कह के गई ही कि हम काम वाम नाई करब, जाओ नहीं से कराओ। अरे तो ठीक है, खाना ना पाए तो हमरे ऊपर ना भड़कियो। हरामी सारे नहीं के, मेहरारू बात सुन सुन के आई है तब हमसे कही है, इतना बड़ा है, सब सारे बेशरम होई गए, बताओ इनका सबका औकात तो देखो आए कि इसका टरर टरर किहा है हमसे। इतना रुपया पैसा कमा के दिए थे, लेकिन घर में तनको इज्जत ना है हमार, दिमाग खराब किया रहता है। ए, करे सारे गोहूँ ना कटी रे। तो काहे ना कटी, जब घरा भर चलबो तब तो चलब। तो हरामखोर जब घूमा करबे चौराहे चौराहे तब गोहूँ कटबे ते। तब जब केहू ना आइगे तो हम अकेल जाई काटी? हाँ तू काटो, तहार मेहरारू काटे, सब ठेका लिहा है। अब भाभी का करत ही? भाभी ना जइहे काटे। तो मेहरारू हम जाई दोनों जने मर जाई खेते। हाँ तोरे दू जने जाओ, बाहर का काम करवा, घर का काम करत ही। यही में ना होता, बड़ा भाई हो, जब आगे चलबो तो पीछे चलब। ज्यादा ज्ञान ना बताओ, नहीं थपियाई देबे अब। मूड खराब हमार सुबेरवे से। तो काहे मूड खराब है यार? बहुत तू गीत गावे लागे। है खराब यार, जा अपने मेहरारू से पूछो कि जइहे कि ना जइहे। जइहे कि ना जइहे, हम जाए पूछी थे, जब जइहे भाभी तो हो जाई। भाभी तहार ना जइहे, घर का काम करिहे, बहिरे काम करे। हे। का हुए? चलो गोहूँ काटे। गोहूँ काटे हम ना जाबा। ई बताओ। का? तहार पप्पा नवा पायल लेके आए? ई का करे पायल? हमार पयलवा टूट गया रहा तो कहना नवा ले आओ। चलो गोहूँ काटे पहले, पयलवा बादी में आई। हम गोहूँ काटे न जाबे। घरा भर का का भय है जे होते जे हम ही कहन गोहूँ के साथे घुन पीसत है। तू जा, भैया जाए, भौजी जाए। अभी ने भैया भड़का रहे हमरे ऊपर, ठीक है, कहिन कि जाओ गोहूँ काटे। तो हम ना जाए पाए, जाओ। ना जाए पाइबो? नहीं। ई काहे? ई काहे? हाँ। पायल हमार जब लग लइहे ना नवा, जब लग हम ना जाबे। हाँ, जाई थे बप्पन मिली थे, पूछी थे लेके आए कि ना आए हैं। हाँ, जाओ। आओ, पूछो। भाग जाओ। हे बप्पा, उठो तो। आई गयो खून पिए। का हो, बताओ। का भा बजरिया गयो रहा? कवन काम तोहार इतना रुका है भैया, बजरिया हमरे जाए के बगैर? मेहरारू के हमरे पायल दिही रहा, कही रहा कि ले आओ बप्पा नवा लेके आयो। अरे सारे, तोहरे कौने जिंदगी में सुधरबो? ये जने ओनहु आए रहा अब फरमाइश लेके अपने मेहरारू के कि उनके मेहरारू झाला टूटे, तोहरे मेहरारू के पायल टूटे। तो जब सबके टूटे रही तो बताओ हम का करी? ई कहानी ना बताओ, तू ही बताओ लेके आयो कि ना लायो? सारे औकात में रहो ना, मार देब तो एकदम खोपड़ी उपड़ी फाट जाई, का बताए दी थे। घरा भरे काम है यार, हम जे होते जे हड़कियान हमार मेहरारू भैया तू का हुआ थी? एक बात बताओ सारे। का? तनको सभ्यता संस्कार ना रह गया तो हमें पैदा किसे के, हम तोका पैदा किया रे? हाँ, जानी था तू ही हमें पैदा किया, लेकिन ऐसे पीटन मारत चलबो हर जगह। हाँ, तो औकात में बोला करो हमसे, ठीक है? ऊंची आवाज हमें पसंद ना है, जिंदगी भर से तू है सबका बतावत आई थे। हाँ, तो तू सुन ले, वो कहा थी कि गोहूँ ना काटे जब तक हमार पायल ना आई। तोहरन का माछी कटी है, हम ऐसे डोला बना के देखी थे गोहूँ के नाई काटे जात है हो। तो नाई जाते तो भैया और भाभी कह दो आगे आगे चला, पीछे पीछे हम रहू दुई परान चलते हैं। सारे तोहरो कुल परसन तपिया होई गए। अबे तो छोटके कहत रही कि वो करी है, भाभी करी है, तब हमहू करबे। तो दुई जने कतना काट ली है बताओ हमें? कितना काट ले? हाँ, कि तो हमरे चार जने रही जाओ, अकेले काटो, पता चला है भाई। मने वो खेतिया हमरे नाई करत रहन हो, तोर महतारी हमरे दोनों जने मिलके पूरा काट डारत रहन। बताओ, तोरे चार चार जने नाई काट पाइबो? हम नाई जानते, ओकर पहले वाला दे दो, तब उ जाई कहा। भाग सारे, भाग सारे, ऐसी से भाग। शकल ना दिखाए, अब का बताए दी थे। हरामी सारे, जय मिला है, जय सारे खून पिए हैं हो। हे दीदी। का हुआ? बैठ के मोबाइल चलाइबो कि और कोनो काम करबो? तू हमें ज्यादा ऑर्डर ना दियो, ठीक है? ऑर्डर ना दी, हम गोहूँ काटे चले थे। तो जाओ काटो, हम घर का काम करी थे, हम नाई जाब काटे वाटे। अकेला हमहू ना जाबे काटे, तू ही काटे जाबू। हम ना जाबे, हम इतना गोरारी करिया होई जाबे, ठीक है? हम तोसे कम गोरहर ना है, तोसे ज्यादा है। और अपने नैहर में कब्बो नाई गए रहे, हम खेत का मुँह नाई देखे है। तो अपने नैहर में ना गए रहो, हमहू अपने नैहर में ना गए, हमारे के मजूर लाग रहा है। अरे जानित है कितना मजूर लाग रहा थिन। हमहू जानित है तहार। अच्छा, जानत का जानत हो हमार? अपना जानिन गोहूँ काटे बता, नैहर में 20-20 मजूर लाग रहे। अच्छा चलो, कुल बात छोड़ो, भैया से कह दो कि बप्पा से कह दे मजूर लगवाई दिए। तो तू ही कह दियो। हम कह दे? हाँ। चलो ठीक है, हमहू कह दे, तुहू कह दियो, ठीक है? तो हम ना कहे जब इतना हमार गर्जना पड़ा है। तब रहे दो, परा रही वैसे। हाँ, परा रहे, हम ना का करे थे। हम ही ना अकेले खाई थे। एक जने रजाई बिछाए के सोवत है, इनके गर्मियों नाई लागत दादा, लाओ बटोर के धई दी, ना गंधुआ ढरी हैं पूरा। ये का करत ही रे? धई दे जौन बिछा के तू सोत है, तोरा गर्मी उर्मी नाई लागत है? बैठ तो बताई। का होई गए? गर्मी तो हमरे लगता है, लेकिन थोड़ा गुलगुल रहा था बिछाई ली था, तुमका का आपत्ति है? का करे रखे जात हो? अब गंधुआ जाई तब छटबो? तू का करत हो? तू का करत हो? ना हम रजाई नाई छाट पाइब, ठीक है? खोल ले आए, का चढ़ाई लियो? अब अन्ना जोन बितिन्नी घत है ना, अन्ना समझाई दो ना, अन्ना कहियो मार वार दिया। बितिन्नी क्या है अपने घर में? अरे उन्हें छटका। तोहरे सबके तो लड़ाई नाई बैठा था, आज का होइगा? कहा थी चलो गोहूँ काटो, वो हमसे जबान लड़ाई है। उनने नाई कहा चाहिए यार, तू उनसे कहा कि चलो गोहूँ काटो। हाँ, तो वो हमसे बतावत रही, चलो गोहूँ काटो, हम गोहूँ काटे नाई जाब, ठीक है? तब के काटी गोहूँ, जब ना कटबो तो कवन मेर के चार कोर खाबो? तो बप्पा से कह दो मजूर लगवाई दिए। बप्पा से कह दी मजूर लगवाई दे? हाँ। अरे अब्बा जैसे उनसे कहा तैसे भड़क गई है, जैसे बचपन में यहाँ मारत रहे वैसे फिर मारपीट है, का मतलब है? तो तोहरे ही लोग लगवाई दो, का दिक्कत है? पैसा कौड़ी कमात है तब का? तो पैसा कमाई थे, कुल पैसा पप्पा खतवे में यहाँ है, एक पैसा दिए थे हमें सबका। जब मांगो कि साग सब्जी ले आई तब का खाली 100-200 रुपया टकावत है। तो जाओ कहो एक बार, कौन पता मानी जा। नीक से कहो, गुस्सा ना कहो। अब ते कहो कौन पता पिघल जाए। हम नाई कहब है, जब हमें डर लागत है उनसे। अच्छा, तोहरे डर लागत है तो हम जिंदा होए, हम न डराब उनसे। जाओ, कहो, जाओ। कहित है एक बात जी। हाँ, ठीक है। का हो, बड़े जल्दी कहिया मान गइन का बप्पा? हमरे डर लागत है, एक बार ते कहि के देख तो। हम ना जाब, हमरे वो डर लागत है। अरे, तोहरे ऊपर भड़कबे करिहे, खाली हाथ तो उठाए ना पइहे, हमें तुरंते झपड़ियाए देहे अब्बे। चला, उतना कहत हो तो जाइत है, एक बार देखित है। हाँ, जा, जा। हाँ, ठीक है, रजइया धई दे। ले, अरे सारे अतबड़ हरामी लड़के हमार होई गए हैं कि चिल्लावा करो, चिल्लावा करो, कौनो काम नाई करे के राजी हैं। बताओ, सुबेरवई कहेन कि ले जा भैया, बहुत है मशीनी पीस जाए। हे बप्पा। कहू। एक ठो बात कहे के रहा। दो चार बात कहो। बोले के ना हो तो कही। तब का करी बच्चा, मुँह पे मार ली ना बोली। कही था ना हो तो मजूरवे लगाई दियो। कहाँ मजूर लगाई दी? खेतवा में, गेहुआ कटी जाए। अरे दादा, हमें मिटाई देबे हो तोहरे सब मिलके। मने कितना खेती है, खाली 30 बीघा तो काटे क है। बप्पा लगवा दो कि तबियत नाई ठीक है, काटे के मन नाई कहत है। अरे दादा, का बताई दी, तोहर बुढ़िया नाई, अबही हमरे दोनों मिला मिलके काट डारी। अब बताओ, तोरे सब जवान जोहान होई का, कहा तू कि मजूर लगाई दियो? इतना तेज घाम वाम है। तो हमरे मनई नाई रहन, हमरे सब नाई करत रहन खेती किसानी? तो लगवाए दो बप्पा। कई रोज लगवाई दी, चलो असो लगवाई दियो। तोहरन का ऐसा हमेशा आदत रहे, अरे भूखन मर जाबो भूखन। मजूर लगवाए दी, जाओ कहती ना अपने भतारे से मजूर लगवाए दी, हमरे रुपया पैसा नाई धरा है। और जाए कोनो छोटकनो से कह दियो कि गोहूँ ले जाए मशीनी धे आवे। जाओ बप्पा, तोहरऊ नाई शरम लज्जा लगे, चाहे जौन बोला करत हो। कवन चीज शरम लज्जा, कोनो गलत कह दिहन? बड़ी शरम लज्जा हमें सिखावे आई है कि एक जनी। सोझ उंगरी से घिउ अब ना निकसी। ओ महाराजा लोग, अरे सुनाई परत है हो, बहिर होई गयो, गोहुआ कब कटी हो? अरे सारे देखो, जैसे कनवा में तेल डाले वाला है, देखो, घर में आवे परी का हो? हे, हमरे नैहरवा ना लेके चलबो, सदिया परा है। अरे सदिया भाई, 4-6 दिन बाद है, आज तू जात हो? तो का भाई, पहलवा ले चलबो तो ठीक रहे। हाँ, चल का पूछे के तू का? तू तो हमेशा गुस्साने रहत हो। बप्पा का भड़काए रे? पता नहीं, हम का जानी। अरे गोहुआ खरती कहत है। तो का करी, चाहे वो भड़के, चाहे जौन करे, हम नाई जाब गोहूँ काटे। तो ना जाबो गोहूँ काटे? नाई जाब। मान जाओ, नहीं तो घर में महाभारत छिड़ जाई। चलो ठीक, हम मान तो जाइत है, लेकिन हमार संती गोहूँ तुम्हें काटे के पड़ी। तार संती गोहूँ हम काटब? हाँ, हम वहीं बैठी रहब। चलो ठीक है महारानी, लेकिन बप्पा जितना घड़ी भर रही है, उतना घड़ी तू काट्यो। ज्यादा हम नहीं काट पाई, लेकिन। उनके समनवा कटबो कि ना कटबो? हाँ, थोड़े थोड़े काटब और बाकी तू काटो। हाँ ठीक है, अब बप्पा के सामने हम तुका डांटब भी तो कुछ बोलेउ ना हम। हाँ, हाँ, ठीक है, लेकिन गोहुआ काटे के परी, एका याद रखे रहो। अरे ठीक है, काट लेबे हम। हाँ, ठीक। हे, का भा? हमरे मोबाइल में बैलेंस खतम है, छोड़वाई दियो। हाँ, करा। बप्पा का चिल्लात है रे? तहार बप्पा तो और हमेशा भड़का रहत है गोहूँ पीछे। तो गोहूँ पीछे भड़का रहत है तो चलो कटाओ का। हम ना जाबे, जाओ काट आओ तोहरे दोनों जने। तोहर दिमाग खराब है, चिल्लात है इतना तेज, अब भाई झपड़ी है हम ही कहीं। डायरेक्ट तू तो बच जाबो। चिल्लाए चाहे जौन करे, तहार भैया, तू जाओ काट आओ। ऐसन कुछ ना है, भैया देइहैं तो तुहू चली। चलो बहरवा देखा जाए, हंसिया ही है, ठीक है? अगुआ रहबो तो फंसबो ना, बच जाबो। आओ, भाग जाओ, समझा करो बात के ना, मार जाओ दियो, तू चार बात सुनबो अलगे से, आओ। अरे पछताइत है तोहरन के बियाह शादी कई के हो, 24 घंटा सारे घरों कचातो ना हो, फूंक दी गोहुआ, माचिस लगाई दी। जब भूखन मरबो तब पता चली, हमरो कौनो जिम्मेदारी नहीं है। मरो, मरो यही सब है 24 घंटा, हम फलानो चले। हे बप्पा, हे, हे। का होए हो? का होइगा? का होइगा? जात रहे फूंके गोहुआ। अरे तू झूठे भड़क जात हो, ये हंसियवा नाई मिलत रहा। नहीं, झूठे भड़क जाइत है। अरे सारे तोरे कुल कचातो ना हो, 24 घंटा घरे में घुसरा रहत हो। अब सभे तैयार तो है, देखो हंसिया लिहन, चलो काटा जाए गोहुआ। हम कहाँ जाई हो? तब बताई तो अइबो खेतवा। मने इतना हरामी सार, इतना तत्त होई गयो, अभी तोहे खेत नहीं पता है। अरे खेत पता है, लेकिन बताई तो कौनी लंग से काटे खाए। जौने लंग से समझो, जौने लंग से काटो, हमसे पूछे ना आयो, ठीक है? जाओ। तो तू ना चलबो बप्पा खेतो? जात हो कि नहीं? चलो भैया, ये भड़का रहा था। हे छोटकी। का बा दीदी? गहुआ हमरे नाई काटे का आवत है, तो हमें बतावा करे ना। तू बतावे के बात करत हो, हमरे खुदे नाई आवत है काटे का, लेकिन एक जुगाड़ है। का? उनसे दोनों जन से कटवा दे, हमरे बैठा रह जाई। हाँ, तो सही बतायो। हाँ, बढ़िया जुगाड़ है ना? हाँ। मुदिरवा? का बा भैया? सरकार बदल गई रे। हाँ, मुँह लागत है, देखा तो क्या मीठ मीठ बतवा चलत है। बाय, तो उन्हीं सबसे कटवावा जाए, अपना सब बैठ के आराम करा जाए। तब और का, थोड़े थोड़े चढ़ावा जाए, पकड़े बैठा रह जाए, कटिहे उन्हीं सब। आओ, भाग जाओ। हो देख इनके लोग का है। अरे जल्दी चलो भैया। मने कवन में मेहररुअन के मजे मजे चलत है, जैसे चुटिये दबाई जइहैं अब। सिवाने में यहाँ ना बोला करो भाई, चार मेहरारू देख ले तो पूरे गाँव में परपंच हो जाई झूठै। तो कौन में चलत हो? कौन में चलत हो? हमरे लोग इतना आगे है, वो पीछे रह गए। अरे ठीक है, तोरे लोग अपन सरकार के बारे में बात कर रहे तो हमरे अपने सरकार के बारे में बात कर रहे हैं। तो कम खावा करो, तो फुर्तीला रहो। अच्छा ठीक है, ज्यादा ज्ञान ना बताओ, तू ही रोजे चाउमीन और बर्गर बनाओ से तो खाई थे तो हेल्दी हन, का दिक्कत है? हाँ तो चल लिया करो, ठीक है? हाँ भाई, जाओ जल्दी। हे, काव कहे रहो तू? काव कह के लेके आए रहो? काव कहे ना रे? कहे रहो कि चलो तू ही बैठू, हम काटब, तू काटो, अब हम बैठब ही। काहे, तू नाई खाबो? नाई, हम नाई खाई थे रोटी। तब तू काव खात हो? हम खाली भात खाई थे। तो धनवा कटावे तो तू नाई जात हो? तो हम अपन संती के काट लियब। आपन संती न काट लेबो, काटो, चलो। नाई काटब, जानो कि नाई? काहे नाई काटबो? वैसे नाई काटब। घाम लागत है कि नाई? बप्पा आउते होइहैं, उनका टाइम होइगा है, ठीक है? तो हम थोड़े काटब, चलो तू काटो, हमार संती और काटो। हमार संती काटो। जैसे हम ही कुल खाइत पीत है, कुछ खाते पियत नाई। तू ही रोटिया ज्यादा खात हो, जानो कि नाई? बनाए खूब देते ही, देखित है। नाही, दूसर के बना के दे दियत है। दूसरे तो दियत। अब हम नाई काट पाइब, जानो कि नाई? काहे मगजमारी किया है रे? मगजमारी नाई करे, नाई काट पाइब। हे, उठो तो। का भाई? काम है तुमसे। कौन काम, बतइबो? दीदी देखो तो कब्बे ना नौटंकी करे ही। तो वही कही हम, तू काटो का भाई? हमरे घाम लागत है, गर्मी लागत, हम जातन घरे। घरे जाती, उनके सब काटत है, अब बोली है कि ना? दीदी जानो तो काहे नौटंकी करे, घरा जाए मारा। घरा जाए मारा, अब बप्पा घरा हुई लठियाई दिहे पकड़ के, जानियो। तो हम ना जाने, हम जाए हम छाए। टाइम हो गया बप्पा के आवे का, काट लो थोड़े का, तब चलो, जानो ना, अब आए के वही चार गारी सुनाई है। बैठो थोड़े काटो, तब फिर चली। बैठो। हे, ई छोटकी का खुसुर फुसुर करे बा? हम्मे का पता का किया है खुसुर फुसुर। कान का बतुआत बा? इतना अब्बे कामे मन लगावती तो भले कट गा होत, भाग चला जात घरे। मार डारो तू इनकी। हाँ, तू का मार डारी थे, हम आदमी मारा चली थे। ओ भैया, सपूत लोग। हे बप्पा, पानी लाया है रे, पानी पी ले, आओ। आओ बप्पा, आओ। मने एकदम प्यासा ही चले रहा घरा से हो। अरे बप्पा, कम से कम 4 घंटा होइ गया तो पानी नाहीं लेके आयो। यह मना कहा था साहब कि दुई लाठी मारी बस अब दिमाग दुरुस्त होइ जाए। ये का है? ये का है? मने सुबेरवे साहब चार चार जने मजूरी करे आए हो, कै पूरी काटे हो? पूरी नाई काटा के, कम से कम आधा बीघा तो काट डारा गा। आधा बीघा मने कौने स्कूल में पढ़े रहा? 2 बिस्सा खेत नाई काटे हो, आधा बीघा काट डारे हो। तो हमारा मशीन हुई। मशीन हो? तब? हरिया हो, हरिया हो ससुरो, तू बहुत बदतमीजी करत हो। मने ई 2 बिस्सा बताओ, कै बजे आयो? कतना तेज घाम है, देखा तो बेहोश हो जाई ही। मर जा, उखर परो यहीं, लेकिन तो हमें गोहूँ काट के चाही, संझा भरे में का बताए दीत है। अपना तो दुइ चक्कर खाए बनाई के ला पनिया लिहे चली। दुइ चक्कर खाए, कितना बनाए भे आयु रहा घरा? इतना तेज प्यास लाग है तो प्यास लाग है, प्यास लाग है, तब लइके चले के चाही ना, क्यों नौकर बैठा है जौन खेते में पानी लइके आई? का है? पारलवा ना ला बप्पा। का? पारलवा। पारलवा खाबो? मजूरी करे आए हो कि अपन काम करत हो? तू भड़काओ ना बप्पा, हलो काटो चार मुट्ठी तो। अरे ना बस के बात हो तो कहित है का कुल धई दियो, जाओ गोड़े हाथ में मेहंदी लगा लियो, अल्लो। मेहरारू लइके। हरामी सारे नहीं के। यही दिन रात खातिर तोहरन का तत तत की हम रहा कि चलिए अब हम गोहूँ काटी। तनी बतकही देखा इनका सबके। ना मन लागे जाओ कहीं से घरे जाओ बच्चा तोहरे सब जाओ, हम जानी थे खाली यहाँ पंचायतिया होत रहा होई। चल ले बप्पा कहा थे, चल। ठीक है। जा सारे, जा हरामी, भाग सारे। जाई थे, जाओ। जाओ भैया, तू जाओ, तू काहे ताकत हो हमार मुँह? ना, हमें डर लागत है, जौन सुबेरवा कहा। चुप सारे, हम कही तो बहुत मार जाबो खदेरू, बताइ देत, हमार दिमाग ना खराब किहो। जौन कहत रहे कि माचिस लगाए फूंक देबे तो काव खावा दे। हाँ, तो हमार मन होई तो हम फूंक दिया, तोहरे सबके बस के बात नाहीं खेती पानी करे, जाओ, जाओ। मने बताओ, इतना नीक गोहूँ लाग है दादा, तोहरे सब सिरित बटोर नाहीं पावत हो, अब दइउ चाहे तो मारे नास कइ दिए 2 दिन में। ते कटवाए ले रे, जाए दे उन्हें सबका। हाँ, कटवाए। चलो, कटवाए। नहीं, नहीं, ऐसा ना करो, रहाई दियो, मजूर लगाई दिया हम, जान पाए तोहरे सबके बस के बात नाहीं है, देखे चला आए रहन दादा हम। तो आजकल के नवा पतुआही बप्पा गोहूँ नाहीं काटत। हाँ, वे खाना तो खाती नाहीं, कपड़ा पहिरती नाहीं, शौक सिंगार करती नाहीं, तो वे का करे, कुल नाहीं जनती। नाहीं जनती, हाँ। हाँ, बस झुमका टूट गया, एका लाई दियो, चौधराइन का पायल टूट गया, एका लाई दियो, कुल जिम्मेदारियाँ दिए जानत है, तो यह कुल सिरजो बटोरो। तो ये तू ही ताना मारबो? तब के मारी, के मारी बुढ़िया? नाहीं, नाहीं, तोहरे सबके खून पी लिया बच्चा। वो बुढ़िया से ज्यादा तू ही खून पिए है। हाँ, जाओ, उठाई लो हंसुआ, जाओ घरे बैठो आराम से। जाओ। जाओ, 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 पीछा, पीछा लपटिया गए, गुस्साई जाई मेहररुआ तोहार। तू परेशान ना हो पप्पा, संझक फिर सबका लेके आई। संझक फिर संझक लेके आई हैं ये ससुरो, कर्जा अदा करे आई हैं खेते में यहाँ। बड़े आए हैं। हाउ तोहरे लोग जान पान कितना लायकदार हो भैया। दादा रे दादा, मने बताओ, इतना भर्ती लगाए पैदा किहन रहा, सारे मरिया नाश कइ देहें। लगाई दी मजूर बटरुआई ली ना, इनके सबके बस के बात तो है नहीं। बाप रे बाप, ये लड़कन के सारे इनका का कीन जाए, कौनो लायक नहीं है। ए, रुको, वहीं सब है, रुको। अब का हो गया, बुढ़वा का जो कचुआए है। था ना, का पुर, पुर। का हो? मने हमहू ज्यादा बूढ़ पुरनिया होइ गए, तोहरेन के पीछे चलेन, पहिले पहुँचन, कहाँ रहि गए रहो हो? आई पप्पा, तू तो पिंड खाया हो, का मतलब है इतना चिल्लाए के यहाँ? भगवान तू का राक्षस वाक्षस बनावत रहे? राक्षस बनावत रहे, लेकिन मनई बनाए दिहिन, शुक्र मनाओ, नहीं तोहरे के खून पी ली। तो पी लिया तो कोनो बड़ी बात ना रहा। ये बात बताओ, कहाँ रहे हो, कहाँ रहे हो अभी तक? पेड़वा के निचवा छहावा जात रहा। हाँ, हाँ, हाँ भैया, अरे छहावा का है ना भैया, मने बताओ, बूढ़ पुरनिया हमसे ज्यादा है ना, तो घाम लाग गा होई ना। तब घाम तो लागिन गा। जब बात बताई दी, अब ज्यादा बदतमीजी तोहरे सब ना करो। हमार मन कहत है, अब तोहरे सब बैग उठा लियो और परदेस चला जाओ। तोहरे सबके बस के कुछ नहीं, खेती बाड़ी कुछ नहीं, हम मजूर लगवाए के अपन बिन बटोरवाए लिया। तो ई ना सोचो कि हम परदेस जाई तो हमार मेहरा तोका बनाए खवाई, ठीक है? चुप सारे, भर्ती हम लगाए, ब्याह शादी हम कई के लायन है, तो मने के का बनाए खवाई हो? तो ब्याह शादी तू कई के लाए के मतलब मेहरा तू ही रखबो? हम जमीनिया खींच लेब पे खदेरू, बताए दी थे ना, हम औकात में रहो। अपने मेहरारू लेके जाब अपने साथ। ये का? देखी तो तोहर अम्मा कितना दूध पियाई नहीं तुहका कि तू लेके जाबो। केउ तैयार भइन के सबके साथे जाए, तो जेकर गोड़ तूर दे बताए दी थे, उठाओ अपन बैग उठाओ, निकरो सबे। चल ले हम बड़की। तोहरन का देखी ना। चल ले बड़की, चल। कहाँ? यहीं खड़ी रहो, तोहरे दू जने जाओ, बैग उठाए के लाओ अपन। देखे तो डोलत ही दोनों जनी। नहीं जाबो? निकर जाओ खदेरू, नहीं बताए थे कि बहुत बुरा होइ जाई। चल ले मुंदिरवा, कचाहिन के रात है। हाँ, हाँ, जाओ। और तोहरे सब बिल्कुल कान खोल के सुन लियो, इनके सबका टेंशन न लिहो, जाए दो परदेस, नीक रुपया कमाए के दे हैं, तोहरे सबका जिंदगी कटी बढ़िया से। और कहियो बनाए खाए नहीं, कैसे बनइया खाए है? के? अरे लुआ। मर जइहैं भूखन तब पता चली। मने बताओ, खेती बाड़ी ना करिहैं तब का करिहैं? परदेस में जाए सारे, चाहे गोह बहावे, हमसे का मतलब है? अपने लड़कवन के नहीं मोहात है बप्पा। नहीं मोहाइत है, यही तो नतीजा होइ जौन मोहात रहे ना, सबे मूड़े मूतत हैं। जाओ अब तोहरे सभे, लेकिन कान खोल के सुन लियो, काना फुसकी ना सुनी हम घर में, और जल्दी बैग दे दे के भेजो बहिरे। ठीक है। दादा रे दादा, अभी तक नाहीं बोले न होई, नतीजा हुआ है। कहाँ चल दी हो? अरे तनिक भर बप्पा गुस्सा गिन तो उनके बात ही का तू झूठ है। तू खाली ई जानत हो कि तनी भर गुस्साई गए, बहुत ज्यादा गुस्सैली है, अगर ना चला जा तो 6 महीना ऐसे जिद बांधे रही है। अरे मनाई लियो, ना जाओ। ना मनी है, तू ना ही जानत हो भाई मेरे बाप के यहाँ, ठीक है? जानी थ, इतना दिन से घर में रही, ना ही जानी थ मने। हाँ, तब का, जब जानत हो तब का करे रुकत हो? तो ना जाओ, रहाई दियो। अब आज जाए दियो, हम मैं 10 दिन रहब, ओकरे बाद चलाए, उनका गुस्सा शांत होइ जाई। ठीक है, तब जाओ और का। ठीक है, अपन ख्याल रखियो। हाँ, ठीक है, तू अपन ख्याल रखियो। ए का घूमत बाटे घर भरे में? बा जाए मन ना का, कैसे रहबे हुआँ? हमरे बिना कैसे रहबो बताओ? वह तो टेंशन है जाने, बप्पा तो कई दिन जाई थे। और टिन दे, चल दिया करो। तब का करी बताओ, हमें अतना रोज चिल्लात हैं। अगर मनौते तो पप्पा मान जाते। मान जाते, फिर सुबेरे वह कहानी करते। गोड़ पकड़ लिए चाह रहा। गोड़ पकड़ लिए चाह रहा। हम जाब, हम ना जाब, तू ही मनाओ। हम ना जाब मनाओ, जा मनाओ। भैया गए बैग वैग भर के। तो तुहू जाओ और का? जाए परबे करी, जब भैया गए तो अब हम रह दिए घर में, हमहू भगाई दिए, जाए देखी भैया का कहा थे। हाँ, जाओ देखो। अरे कहाँ रह गयो हो, अभी तक नाहीं निफरेव भैया बहिरवा? अरे पकड़ लियो, गोड़ हाथ जोड़ लियो कम से कम। हाँ, नाहीं तो चूक जाओ, कहूँ मेहरारू गुस्साइ जाए, फोने में ना बतुआए। निहायत मेहर मटके हैं सारे कुल हो। आओ, आओ। जाइत है पप्पा, जब नाई मानत हो। के हम तोहर मेहरारू होई नाई मानित है हो? क्यों अपने लड़का कहीं ऐसे घर से भगाई दिया था जैसे तू किहा हो? हाँ, भगाई दिया था। हमरे बाप होई तो भगाई दी। तोहरे न कहिया, जौने लायक तोहरे सब हो, यही फल भुगतो। तू बाप नाई सांप रहो दादा। चला जाओ, नहीं तो अब जबनिया खींच लिए, बताए देत हूँ कहाँ रहेगा, मेहर मटकवा कहाँ रह गए हो? अपने मेहरारू मुँह देखत है। तू देख आए हो? हम देखेन। का हो, तोहर बेगवा कहाँ है? हम ना जाब बप्पा, जाए। ये हम ना सुनी, ये बिल्कुल ना सुनी। तू का, तोहर बाप जइहैं हो? तो चला जाते तो ठीक के है। हम? घरा खाली हो। अरे हम तो जाबे करब, लेकिन तोहे लेके जाब। जा रे, बैग एकर उठा के लेके आओ। अब कुछ नहीं, बैगो कुछ नहीं, एका लेके जा, हमरे सामने से हटावे का। ओकर चार जोड़ कपड़ा हम रखे हैं। वाह, रखे है, जाओ, तोहे कौनो चीज का टेंशन ना है, चलो जाओ, भागो। तो मेहरारू हमार ना रह पाई, उ कहती ना जाओ, रोवत ही घर। रोवत ही? तो रोवे दियो, तोहरन के कौनो फर्क नाहीं पड़त है। वैसे हमारा मेहरारू रोवत ही भैया, हम जाबे तब तू कैसे ना जाबे? ये खरती कपड़वा रख लेने तहार चार जोड़ा। हरामी साले लोग, खाली मेहरारू, खाली मेहरारू, भाग सारे हमरे आँखी के सामने से ना। मेहर मटका सारे, जिंदगी में दिखाई ना पड़े, बताए देते जब तक कौनो लायक ना बन जाए। रोवत ही मेहरारू, रोवत ही, जाओ पोछ दियो।